सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे श्याम। जजमान हमरे मार गोरुए गोरू राखे हैं। चली देखी, दूध, दही, माठा कुछ मिल जाए इनके हियाँ तो। का हो जजमान? का महाराज, पालागी। भैया, भैया, खुश रहा। और का हाल ही है? हाल चाल बहुत बढ़िया है भैया। सोचन कि चली तोहरे हियाँ कुछ माठा वाठा मिल जाए। दूध, दही, माठा महाराज ना मांग्या, और बाकी चाहे जौन चीज मांग लिया। काहे का हो? अरे महाराज, दूध, दही, माठा आँखी से देखे के मिलत है? काहे का भैया? डेयरी पहुँचाए दीत है पैसा। हाँ भैया, आजकल तो सब दूध डेयरी पहुँचाए देत हैं, जैसे जजमाने हमरे होत हैं, वह नचनिया बदनिया के दे देइहैं, लेकिन हमका दक्षिणा न देइहैं। अरे पैसो तो कतो से आवे के चाही, इनका सबका खवाऊ पियावे के ताय तो। कहो, पहिलवा जमाने में जब गोरू राखत रहे सब, तो कछरी कछरी माठा, घिउ, दूध उनके भरा रहत रहा, उनके पैसा नाय रहत रहा, हा? पहिले के जमाना महाराज दूसर रहा, अब के जमाना देखत हा, माठो बिकत है, दही अलग बिकत है पैकेट मा, दूध अलग बिकत है। सही कहत हा। महाराज। हाँ भैया। आज डेढ़ दुइ साल होइ गया, हम न दूध खाई, न माठा खाई, न दही खाई। और हमार बातिन छोड़ द्या। हाँ। हमरे बाबुओ ना खाते। अच्छा। खाली दूध हमहू सब जने मिल के बेचत ही डेयरी पर, जानता हा? अब कहा तो 10-11 रुपया दे दी दान दक्षिणा। नाही जजमान, हम बिना पत्रा देखे दक्षिणा नाय लेत, उ तू अपने लगे रखा, हमका उहो नाय का चाहिए। महाराज? भैया, भैया, आनंद रहा, कल्याण करे। कई महाराज आया हैं। अरे महाराज आए रहे, थोड़ा का कहत दही माठा का है। अब बतावा, दही माठा कहाँ है अपने खिया? कहाँ केकरे गाँव दही माठा मारा जाता है? डेरिया पे ऐसन संझवा के भीड़ लागत है, हाँ? डेरिया पे इतना लीटर दूध बहरे जात है, जगह जगह वैसे भीड़ लागे। दूध दही माठा फ्री में नहीं केहू के दे जाता। आप सबके खिया दही 100 रुपया किलो बिचात है, दूध 70 रुपया लीटर बिचात है, माठा ससुरे 70 रुपया लीटर बिचात है। सारी बात करूँ का, गड़िया के तेल टाइम ना मिले, गड़िया के तेल खतम होइ गया। अगर हैं साला सुबह वही चरी ढोए आएन और तेल खतम होइ गया, गाड़ी के दे 200 रुपया जाई तेल डरवाई तो। अच्छा, अच्छा, अब समझ में आवा, काहे दूध अब दही रुका रहा, हमका जाए दे, तो जौन समझे का समझे है नहीं से हमका जाए दे हियाँ से महाराज, हम बहुत ज्यादा देर कहूँ चीज समझ ना पाई। ले और हमका लौटाए दे लेकिन। हाँ, जा, जब 300 के डरवा ली गड़िया एकदम, काहे कि सुबेरवा फिर से साला खेतवा जाए के रहा चार चक्कर, जाए तेल डरवा ले, हाँ, चली खरीद होवे के रहा। चलते हैं महाराज। कल्याण हुए। दूध दही माठा भूल जा आप। हमरे सब ना खाइत पीत दूध दही। काहे खाब्या भैया? अरे जब आज के जमाने में है जो चरी ढोई जात बा मोटरसाइकिली से, सब तो दुधवा चला जात बा पेट्रोलवा में है, तो कहाँ से दूध दही खाब्या? तबे तो 40 साल में है वहाँ बोल जात हा। कल्याण करे माता रानी तोहार सबके। राम सीताराम राधे श्याम। हे प्रभु, बहुत गर्मी पड़ती है, बारिश करवाए देत्या, जन कल्याण हुई जाते। अरे भैया, का भा जजमान? अरे महाराज, इनके बहुत तबीयत खराब है, पेटे में बहुत दर्द है। तबे कहेन है कि दूध दही माठा बेच के चार ठौर मोटरसाइकिल में पेट्रोल डरवावा, आधा पैसा दे डॉक्टरे कहाँ है। इहे चीजिया दूध दही माठा अगर खाए होते तो आज ये स्वस्थ रहते। अरे लइ जाए दा महाराज, अल्ट्रासाउंड फल्ट्रासाउंड कराई, बहुत तकलीफ ही है, काल्हिन से नहीं परा है। तो इहे बतिया तो तुका सबका कब्बे समझावत ही, लेकिन नाही, पेट्रोलियम फूका, आधा पैसा डॉक्टरे के दिया, बस तोहार सबके तो इहे कहानी है। गर्मी इतनी पड़ती है, अगर माठा पिए होते तो पेटे में दर्द ना होते, ठंडा ही पहुँचत। बात तो सही कहत हा महाराज। यही तई कहेन है कि चार ठौर मोटरसाइकिल ना रखा, एक ठी रखा मोटरसाइकिल, हाड गाड़ एक ताई है, लेकिन नाही तो चार चार ठौर मोटरसाइकिल रखे हा, ओमा आधा पैसा फूका पेट्रोले मा, और आधा ले जाए इनका दवाई करावा। महाराज, आज आप हमार आँख खोल दें, अब हम चलत ही जानता हा, तीन गाड़ी बेच देबे और एक गाड़ी रखब। अरे, हम सही होइ गए, लच्चर देर ना दे, हम देखत एकदम सही होइ गया ही, हमार कौनो बीमार है ना, गाड़ी ना बिची। महाराज देखत हा, गाड़ी बेचे के नाम से ही सही होइ गया, तो हमका लागत है अगर गाड़ी बेच देबे ना तो पूरा परिवार हमार सुखी होइ गया। सुखी रहबे, सब जने दूध दही माठा खा, आजीवन जौन है राज करा धरती पे। आवाज से दूधो न बिके, जानता हा, दूधो न बिके महाराज। अब आपो अइहैं, दही माठा आप कहाँ मिले? मेहनत करा, पसीना बहा, दूध दही माठा खा, तब ताकत बने। तू महाराज लेकिन कर दिया गलत। तू हमरे घरे में जानता हा, तोरे गाड़ी आए ना, तू जलन बस हमरे घरे में गाड़ी बिचवावत आ, चुप रहो रे। जात ही। अब गाड़ी बिके और दूध दही माठा सब जने खा और दूध न जाए बिके महाराज। और तुहूँ आया। ठीक, ठीक है। इनका सबका समझावा भइया, आजकल के लड़के जौन है ना, दूध दही खाए ना जानते। सही कहत हा। पेट्रोल डरवा ले, हुर्र। जानत हा महाराज? हाँ। अब आज से चरी है ये मूड़े पर की। बिल्कुल। जानत हा? बिल्कुल, तू सही कहत हा। यहाँ भाषा देख सब खराब कर दिया है। अपना जवानी में तो चल ना पाए, आज हमरे सब गाड़ी चलत है, तोके जलन यहाँ तोका। बैगन। हाँ। जलन देखत हा महाराज? बस सहूर होइ गा। जाए जा इनका, जाए जा, अपन इलाज करावा अकेले। हम कहती एक्को मोटरसाइकिल ना रखा। महाराज। हाँ। मोटरसाइकिल चलत ही, अब सारी बेच देबै। बिल्कुल। एक गाड़ी खाली रखा। सही करत हा। और एक बूंद अब दूध डेयरी पे जाए ना। और का सब राजू दही माठा बने और सब घरे वाले खाएं और आपो वहीं खाए पिए। बतावा, पूजा पाठ के ताईं आदमी घिउ ना रखत बा। और का? सीताराम, सीताराम, सीताराम।